अरे रानी, भागा नहीं, वो पीछे लगा है, भागा, भागा। हाँ गुरुदेव। कस हो, ये तो हमरो बाप भा है। हमहू उठि आए, तूहू उठि आया। हाँ गुरुदेव। अबे ये मंत्र में लीने हैं, आज सारी सिद्धि प्राप्त कर लेगी। लागत तो है गुरुदेव। ए चेलवा, चेलवा। हाँ गुरुदेव। तोहका दोनों जने का अच्छा खासा बड़ा तांत्रिक बनाए का है कि नहीं? हाँ गुरुदेव, बनाए का है, काहे बनाए का है? हाँ, तो सावन के महीना चलत है। हाँ गुरुदेव। हाँ गुरुदेव। और अबहिन इच्छाधारी नाग नागिन घूमत होइहैं, रोमांस करत होइहैं, जा, जाके पूरा जंगल छांता मारा। सबसे पहले तो जा, ढूंढ के आ, देख, जब मिले तुरंत आए खबर करे। ठीक है गुरुदेव, जात है, हमका आशीर्वाद द्या। ठीक है, जा, इच्छाधारी नाग नागिन ढूंढे, ढेढ़ा के चक्कर में ना पड़े, नहीं काट लेइहैं, मंतर नहीं जाने तो होई फेंचकुर फेंकत मर जाबे। ठीक है गुरुदेव। जो। अब वो तो गवै है ढूंढे, हाँ अगर गुरुदेव। एक्कौ नाग नागिन इच्छाधारी मिल गए, तो समझ ले हमार तोहार जिंदगी सफल है बा एकदम। तो अबकी करोड़ों के मालिक बन जाब ना गुरुदेव। अरे गुरुदेव, चूंटा काट लिही। यही तो बता कि अरे चूंटा के कौनो मंत्र नहीं होता है, रगड़ ले, चुपचाप बैठ। जाही हो तो वहीं पर पुर पात देत है, एकदम बखोरे हंसते। का नागरानी, कहाँ गायब रहत हो? ई सावन के अपन लोग के रोमांस के सीजन चलत है, तू कहाँ गायब रहत हो? का तो नागराजा, का ठीक चलत का गाना सुनाई दी? सुना दा। चला ना पिपरवा के तरा, वही जे सारा काम हो जाई, ए राजा, चला ना पिपरवा के तरा। कहाँ चलबू रानी? इतना अच्छा जगह है, कहाँ पिपरे के तरे चलबू, बतावा? अरे, इच्छाधारी नाग नागिन हियाँ रोमांस करत हैं का? जात है गुरुदेव बताई दे। समय बेला देख के ई सब करा जात है। गुरुदेव, गुरुदेव, वो जंगलवा में हम इच्छाधारी नाग नागिन देखे हैं। जल्दी चला। देखे, सही देखे? हाँ, जल्दी चला। चला, चली? चला। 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 चला, मैं भाग गई है। जय भैरव। चला। रानी, अब हियाँ हमका कुछ सुरक्षित कुछ नहीं लागत है। का? चला, हियाँ से चला जाए। चला, चला, चला। चला, अपने रूप में आ जा। कहाँ देखे रहे बे? गुरुदेव, वो चला गवा दिखावत है। सही देखे रहे कि ऐसे नहीं अगवा अगवा करत इतना दूरी लेके चला है? हाँ गुरुदेव, देखे रहे हैं। गुरुदेव, हैं देखे रहे हैं। कहाँ? हैं बैठा रहे दोनों जने। कहाँ गए फिर? पता न कहूँ चला गए। सही बोलत कि झूठे बे? सही बोलत रहा गुरुदेव, हैं बैठा रहे दोनों। माई के मांस खो। अच्छा, विद्या कसम खो। विद्या कसम। सही सही बताओ सारे, नहीं मारम ना भाई, उलट जाबे बैठी। सर गुरुदेव देखे रहे, ए ही दोनों दोनों बैठा रहे हैं। तो कहाँ गए? पता न कहूँ चला गए या फिर डराई के। कहाँ देखे रहे? हियाँ देखे रहे? हाँ, हैं दोनों जने बैठा रहे हैं। अच्छा। गुरुदेव। हाँ। कुछ शक्ति के प्रयोग करा, पता लगावा वो दोनों हैं कहाँ। सर रुक जा। अरे महादेव, तई पता लगावा कहाँ बाटन दोनों नागिन नागिन, हमका बतावा जल्दी। हाँ गुरुदेव बतावा। जय गुरुदेव, जय महाकाल। चला वही पूरब कइती कहाँ है? चला गुरुदेव। चला गुरुदेव। यूं लखा ना नागरानी, काहे उदास जात हो? कितना मस्त नजारा है, कितना अच्छा सब कुछ दिखाता है। देखा, कितना अच्छा जगह तुका लेके आए ही। यहाँ प्यार करे में मजा आई ना नागरानी? हाँ राजा, का बताई। नाग राजा, तनी ये बगलिया देखा, कौनो गंधात उंधात नहीं ना? देखो। गंधात तो हमको बहुत है रानी, मगर कहाँ देखी? अरे, अरे, कौनो मनुष्य यहाँ टट्टी कराता है। हो, ये भागा, बहुत तगड़ा लगा था, 2-3 दिन से हागे नहीं ना, भागा यहाँ से। बैठो। चला। माँ कहाँ? का हो गुरुदेव? कौनो ढेढ़ा ओढ़ा हमने काटे हैं, ठीक मिलवा परा रह जावे। मंतर वैसो हम नहीं जाने। चल पीछे। चल। चला गुरुदेव अगवा। चला। हाँ गुरुदेव। बीन बजाओ। हाँ, हाँ चेला। अरे लौंडा हूँ, इच्छाधारी नाग नागिन हूँ, मैं कहता है। I love you नागरानी। I love you नाग राजा। I love you नाग राजा। I love you too नागरानी। I love you नाग राजा, I love you. नाहीं लागत तो इच्छाधारी नागे नागिन ही। चल। चल गुरुदेव। राजा, I love you. I love you. कस बे चेलवा। हाँ गुरुदेव। बीन बजा, बीन बजा बे। चलिए। ठीक है गुरुदेव। ए, एक उधर से जा, एक इधर से जा। जल्दी बजाओ। यही मुँह है कतौ। यही मुँह है, महक आवत क्या है? चेलवा, ए चेलवा। हाँ, अरे वाह, भागा जाता जल्दी, भाग गए। चला गुरुदेव। चला चेला, भागा जल्दी, पकड़ ले भाई, भागत आओ। अरे रानी, भागा नहीं, वो पीछे लगा है, भागा, भागा। रुक जा। का बा गुरुदेव? आज हमें नागमणि कौनो भी हालत पे चाही, चाही तो चाही, बिना करोड़पति बने आज हम मानब ना। तेरी नागिन की जय रहा है, तो इधर से चल, तो इधर से चल, हम सीधे चलते हैं, हाँ? गुरुदेव। चल। अरे नाग राजा, कहाँ गया हमका छोड़ के? आज तेरी नागिन की जय रहा है, आज बिना नागमणि निकाल ले मानब ना, आज तो सब ले ले। तोरे जैसे पापी के नागमणि न देब। सुंदरा बाबा। आज तो सारी नागमणि। अरे, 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 नाग राजा।